अब देख लिया, केउ जनी देखात ना है, सोए सोए सब जनी जाके अंदर बैठ गई, बिस्तरा खटिया कुल भीज गवा। ई नाई कही बाई सोत बा त बिस्तरा खटिया अंदर कइ देई। हाँ, आवा तो सब जनी के बताई थी। मने हो लिया, तकिया एकदम से गला गल होइगा। धरिहे संझा तकिया, धरिहे, तब बतइबा वही लागे। बड़की रे, ए बड़की। मझली, का हुआ अम्मा, पूरा घर सर पे उठाए लिए, काहे इतना जोर गुस्सानी हो? महतारा काटा नहीं का, काहे ना गुस्साई? आए खटिया ना अंदरवा कइ पाए रही हो, खाली अपने सब जनी अंदर हुए जानत हो। बता, पूरा खटिया भीज गवा, सरी जाई, टूट जाई, त तहन का बाधी लावक बा, बिनवावक बा। त मनई हम यही बाधी लइके आई बिनाई, खाली सोए सोए अंदर होई लियो, हाँ? ई नाई कही का ना है, मौसम घेरे बा, बारिश हुआ त अंदर कइ दिया खटिया बनरी। अरे बूढ़ा, जब हमरे सब गवा गया उठ के, तब बरसत वरसत नाई रहा, त हमरे सोचे ला कुल काम कर लिया, अंदर अंदर काम करे, त बहिरे पता चलत है बरसत बा कि बुनियात बा कि का हुअत बा, बताई दिया हुआ तू। अच्छा, हम हुआ चलनी पैसी आई करन का बतावे, हैं? जब यहाँ तब तो देखें तो कई कलवा। अब चुपाई मारी खटिया को बिस्तरा ले जा फैलाओ छत पर, आ काने खटिया खड़िया पूरा। अरे दादा, जवन तू कहवा जवन होई जाए, लेकिन शांत होई जाओ, जाई थिया। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। मुला बहिनी, बड़ी दिन होई गया, अयोध्या घूमे नाई गए हई। अपने बिटिया के लगे फोन कइ देई, चली जाए अयोध्या, तनिका नहाए वहाए आई, बड़ी दिन होई गया नाई गए। जब राम मंदिर बनी रही, तब एक बार गई रहे। हाँ बहिनी, काव कही, जानत नाई हउ। अब तो अयोध्या इतना नीक लागत है, इतना सुंदर लागत है कि चला जाए तो आवे जीव नाई कहत है। हाँ, इतना व्यवस्था होई गया, इतना कुल मनई भीड़ कुल रहत है कि का बताई। हेलो, हाँ अम्मा। ए बहिनी, का करत है? और हाल चाल बढ़िया बा? हाँ अम्मा, सब ठीक बाटा हाल चाल। आ का ना, ये सोई रहे न, कुल काम वाम निपटाए के। बता, कोनो काम फोन किया है जुनिया? हाँ रे बहिनी, काम तो रहा तब तो फोन किया नहीं अत्ती टाइम नहीं है। जानत है दुपहरिया में सबे सोवत है, दुपहरिया निवारत है, का करे केहू डिस्टर्ब करे जाई, परेशान करे जाई। लेकिन हम सोचन ना, हमरे मन में अजीब सी ख्याल आवा कि जाई अयोध्या घूम आई, त सोचन अपने बिटिया को बताई देई, मैं थोड़े दूरे में बाटी तो आई त ले चली बहिनी हमें घुमाई देती त नीक रहा। आई भाग रे माई, मने यह कौनो कहे वाली बात बा? तैयार होई के आओ, हाँ नहीं त हियाँ त हमरे रोज अयोध्या घूमी था, तो कहती घुमाई देती। आओ तो हम घुमाई दे, नहवाई दे, दर्शन कराई दे, राम पैड़ी कराई दे, आ का ना हो सरजू जी में नहवाई दे, फिर चली हनुमानगढ़ी दर्शन कर लियो, फिर राम मंदिर घुमाई दियो, दियो ना। अच्छा ठीक बा बहिनी ना, त हम सही बताई त बिहान चली आई बस पकड़ के। हाँ, मोटकी से बताई दे, या मझली से बताई दे, छोटकी कुल से बताई दे कि हम जात है अयोध्या घूमे, नाई त कुल जानत हियो परेशान होई जाती तनके घरी महिया। आओ का ना बच्ची, तू तैयार रही, हम आई जरूर बिहान, ठीक बा? बड़ी दिन होई गरा ना, यही समाज जरा कहत रहा। ठीक बाटे माई, त बिहान आए, अगर पैसा से दिक्कत होई त हमसे बताए, हम दे दिया पैसा वैसा। आई भाग रे बच्ची, तोसे पैसा लिया बे मने हो लिया। तीन तीन बेटवा हमरे कौने दिन रात खाती हैं, सबे 500-500 रुपया दिए त 1500 रुपया होई जे अयोध्या घूमे भरे। आ चुपाई मारा बच्ची, तोसे पैसा लिया बे हम। हाँ, बिहान आए खाली तू हमें घुमा दियो, ठीक है? ठीक बा माई, आए तब रखी था फोनवा। ठीक बच्ची रख। ए बड़का, बड़का यहाँ आता। का हुआ अम्मा? ए बड़का, मझिला के बुलाई ले, छोटकी के बुलाई ले, एक ठो बात बतावे के है। कौन बात है बुढ़िया बताई दादा, हम अकेले ना बताई। हाँ, मझिला छोटका के बुलाई ली तब बताई है, अकेले बताई देती तब ना नीक रहा। चला ठीक बा, कहा दिया तब बुलाई दिया है। ए मझिली, छोटकी, यहाँ तो अम्मा बुलावत ही। आवत है बड़की जीजी, आवत है। का हुआ बड़की जीजी? हम आ गए बड़की जीजी, बताओ कौन काम है? हमार कौनो काम नहीं मझिला छोटका, ये अम्मा कुछ बुलावत रही है, नहीं कुछ कहबे हैं, या नहीं सुनो का बुलावत ही तीनों जन का, कहती तीनों जन का बुला तब कहबे। का हुआ अम्मा? देख मझली, आ छोटकी तहु सुन ले, अपने अपने मर्दन के लगे फोन कर दियो, 500-500 रुपया डाल दिए। अब बिहान ही हम जाबे अयोध्या जी, हम वही बिटिया के लगे फोन कर दिए ना, वही आई, हम दोनों जनी जाबे अयोध्या घूमे, और कह दे तीनों जने 500-500 रुपया डाल दिए। यह बतावत रहन। और तीनों जनी आराम से घरे रहियो, झगड़ा कोल्ला ना करियो। हाँ, लड़ाई ना कियो, ना केहू घरे आइयो, ना जाइयो। तीनों जन का समझा दिए थई। और कह दिए, "हजूनी पैसा डाल दिए तीनों जने, और सुबेरवे हमें बस पकड़े के बाटे। यहाँ से हम जाब कटरा, कटरा से बिटिया के लिए, वहाँ से फिर जाबन का नाम है, बिटिया हमें ले जाए अयोध्या घुमाई, ठीक बा? सब जनी कान खोल के सुन लियो, केहू घरे जाइयो ना, नहीं तो हम आए ना सुन लियन, तो तोहरे सबका खैर नाई है का जान लियो।" का अम्मा अयोध्या जात हियो, तब बताए होती तो हम चली चली सथवा में। नहीं, तोहरन के काम नाई है, तोहरे सब चली जावे तो घर के देखी, चुपाई मार घर देखी, हम जाई थी। अरे दादा रे दादा, कतना बढ़िया बात सुने न आज। ई त बुढ़िया मेरा मन के काम कइ दिस। केतना दिन से हम चाही थी बुढ़िया कहूँ जाए, बुढ़िया कहूँ जाए, लेकिन बुढ़िया कहूँ घुसकत ही नाई रही। चलो भैया, अब बुढ़िया जब चली जाई ना, तो एकरे बक्सा में से हार चोराई के और बेच के दूसर हार बनवाई लियब और बनवाई के अपने नैहरे भेज दियब, अपने माई के दे दिया। तब बड़े दिन के बाद फिर हार लाइब, जब ढेर कुल पैसा बटोर लेबै, तब बूढ़ा पूछिहैं कि हरवा कैसे खरीदियो, तब कह देन खरीदे न है, तुरंत नाहीं देखाई। अब ये महाराज दाँव लागी, जैसे ये निकरिहैं तैसे इनके बक्सा नाका परब। चला बढ़िया है, जात ही, आप बताई दी जा, हमें कोनो दिक्कत नाहीं। ठीक बाटे अम्मा, जब कहत हियो जाए तो चली जाओ, वैसे मना तो नाहीं कहत रहा कि तू चली जाओ, लेकिन अब कहत हियो अयोध्या घूमे तो जाओ, घूम आओ। हाँ, जिंदगी कवन ठिकाना बाटे। जा, हमहू बड़की जिज्जी आ छोटका तू तीनों जनी घर देख लिया जाए, जाओ। सुबेरे ही पैसा संझा क मंगवाई दे, सुबेरे तोरे हाथ में पैसा आई जाई, ठीक है? अरे मोरी बहिनी, ई तो बुढ़िया बड़ा नीक काम कीस। 2 दिन से सोचिस दुई बोरा गोहूँ बेच लियाई, बेच लियाई। हाँ, बुढ़िया रहत ही बेची नाहीं पाई, बेच के तिनका चाट पकौड़ी खाए के बड़ा मन कहत है। मौका भी नाहीं मिलत कि कुछ बेच के खाई लियाई। आ एक जने हमरे हैं, हाली पैसा देते नहीं। अब ये बूढ़ा जैसे घुसकिहैं, तैसे दुई बोरा गोहूँ निकाल के और लदाई दियबै। आ मंटुआ लइ जाई बेच लाई, आ बेच के लाई, हमें पैसा दे दी। का फिर काल्हे बजारे जाए, चाट पकौड़ी, फुल्की, चाउमीन, चाट, अरे जवन जवन हमार जीव कही खाए के आइब। बुढ़िया रहत ही राम जाने बंदिश रहत है, बंदिश। चली जाए नहीं कहे। ठीक बाटे अम्मा, तो चली जा, तीरथ बरत करे के चाही। तीरथ बरत करे से काम ना है, पुण्य मिलत है। हाँ, पैसा तू टेंशन ना लिया, अबहीं फोन कइ दिया था झिनकू बप्पा लगे, अब फोन कइ दिया था, आ जाई 500 रुपया। अरे बप्पा रे बप्पा, ई ता बूढ़ा हमरे मन का ही काम कइ दिहिन, राम जाने। भैया बताई थी का? अरे बुढ़िया के दिन देखे न 10,000 रुपया गिनत रही, अब गिन के, अब भैया पोटली बनाए के बड़के बक्सा में डाली नी, साड़ी में लपेट के धरी नी। अब हम देखे न भैया, और चबियो धरत देखे न है। जैसे ही बूढ़ा घर से निकरिहैं, पोटली तो हम गायब कइ दियब। और पोटली गायब जब करब ही, तो इनके कानो कान खबर ना लागी। और हमार का नाम है, 10,000 के पाव जेब बन जाई। अब पाव जेब बनवाई के अपनी अम्मा हियाँ भेज दियब। हमरे अम्मा धरे रहिहैं, कुछ दिन के बाद कह दियब हमरे अम्मा दिहिनी, तब लाइके पहिरब, बताइब ना बूढ़ा से। आ जब अइहैं कह दियब बूढ़ा देखो, ताला मारे रही, ताला तुली मारे रहती, तहार किया सामान छुअत बाटे। हाँ, चाहे नहीं कहे, चली जा, अच्छा रही। हाँ, सही बात है। नाहीं अम्मा, हमार तो मना नाहीं कहत है कि तू जाओ, हमें अच्छा नाहीं लागत तोहरे बिना, ना जाओ अम्मा। ई भतारा काटी तो और काम बिगाड़ती बाय, ई बिगाड़ दिए काम, बुढ़िया जाए ना दिए, आ ना जाए दिए तो हमार कैसे का ना है, काम बनी। भतार काटव नहीं के, रह जा भतार काटव, बताई थी तुम्हें। नाहीं हो अम्मा, कहाई दो दखिनहा का, हमरे सब भाई नहीं, जाओ चली जाओ। अब तीरथ बरत कई लियो, बूढ़ पुरनिया होई गई, बुढ़ापा मइहाँ तीरथ बरत करे के चाही। हाँ जाओ, हम समझाई दिए थे दखिनहा का। का हो रे भतरा काटी, बस तो परी रहत दिन कई दिन अम्मा नाई हेरते, अब आज कहती अम्मा ना जाओ।